कहो दीदी, जौन उ तहार छोटकी देवरनिया आई बा, एको काम वाम करत नाई उ। अरे, छोट है, छोट मनई जनबे करत। छोट छोट कई कपारे चढ़ाए हो, और देखी त मोबाइलिया लेके हमेशा वहीं बगैचवा में रहत है, दिन भर बतियात है, केसे बतियात है उ? का जानी कैसे बतलात है, हम देखो ना पाएत कब बतलात है, कब देखो हम। तोहार बेटवा घरे हैं, तबो बतियात या। अब जब घरे हैं, तो दिन रात मनसेधू के लगे हैं, तो कौने अतरे बतियाबेन, जरूर बड़ी बेइज्जती होत तहार जानू। हाँ, देखे के मार बतियात रहिन खूब जवन हउवे। हाँ, तो हमें ना पता बहिनी के बतलात। हाँ, के रोक लगावा ने बिहान ही कपरवा पे चढ़ के ना, तोहरे झोटिये ऊपर ही दूसरे के ना जाई ऊपर है। चला ठीक बा, हम देखी थे ना, कही थे, बताई थे। हाँ, हमें का पड़ी रही, कहा कि भाई रान पड़ोसी रहू, लेकिन फिर भी नाई रह गया, हमरो दू ठे देवरान हईन। का हुआ, एक हमरे दीदी चढ़ावत बढ़ावत हऊ तू? काऊ हम चढ़ावत यही बहिनी, हम का करी तोहरे देवरान जेठानी में आग लगाई, हम काऊ किए हैं? जैसे आवते मन अपने घर गौजी कराई लू, वैसे कहूँ हम सब घरे होई जाए। अरे, उ तोहार सोच ही है, हम कुछ कहे नाई। हम सुनत नाई है का, कब पे खड़ी होई के? हाँ, ये कचर कचर के। इतनी बारी रहा, केवल आग लगावे तोहरे आवत है। तो पूछ ला का हुआ लगाए ना, हमको तो कुछ बोलबो नाई की है। नहीं, गजब का जमाना देखा। अब इनका का दिन तू बोलाई ली हुआ? अरे, मैंने बोला ना, यहीं बैठी रहे, आएगी ना अपने। हाँ, अब आवा जिन का तू हमरे घर, समझू ना, हमारा अम्मा कहबै का तू बहुत झगड़ा हो। अरे जा, तू आग लिया गई, तोहरे परिवार में हम का करे आई, अब इनका अपन बहिन समझी चली आन, का करे अउबै करे। हाँ, चली जा आई है, केवल आग लगावे चली आवा करा बस। अपने घर झगड़ा कर जैसे अलगे होई गए ना, इधर अपने नाहू सब तंग कराई दे। दीदी हो, इनकर कहा सुना जिन करा करा तू ने कल हम करत है, तू केवल बैठी रहा बस, नहीं तो चाय बना के लेके आवत है अब ने। ठीक, ठीक। हाँ। नमस्ते, प्रणाम, मैं हूँ आपकी वंदना और स्वागत करती हूँ भाई के चैनल पे आप सभी का। हाँ? सूरज संगम। हाँ। सूरज संगम के चैनल पे आप सभी का स्वागत है। आप लोग से रिक्वेस्ट है कि भाई के चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए, अपना प्यार दुलार दीजिए। और आज हम लोग का शूटिंग होने वाला है और बने रहिए लास्ट वीडियो तक, देखिए क्या क्या होता है। अभी मैं रेड कलर साड़ी में, सिर्फ साड़ी पहनी हूँ। उसके बाद एकअप मेकअप वहाँ होगा। ए भाभी, सदिये तोहार दूसर होए, केकरे संगे होए? नहीं बे, दूसरे के साथे ना होता, हमरे मनसेधू साथे शादी होता। अब भैया हम बताई देई, दुल्हा बगले हैं, बहुत खुश हैं, तैयार होत हैं, कब्बे से बरवई झारत हैं, देखत हैं। तू दइया मौका मिला भाभी के संगे शादी करे के, तो खुश ना होई। हाँ। गाँव देश वाले यही देखने के लिए मुँह में बरवा ना लिया। दुल्हा टकला बा। दुल्हा टकला बा।